एक हाथ धर दे। अरे बेटवा, दे पैसवा, लेके आई ना है। ना ले आया? ना, ना, ना। हमहू ना ले आए, 100 रुपये हमरे लगे रहा, तेल भराए ले है। ससुर हल्ला जिन मचावा, चुप मार, चला, चला, बाद में देंगे। ठीक, हमसे जाते हैं। चला ठीक हो, तो बियाह कुल इकट्ठे दे जाया। हाँ, हाँ, बाबू, आवा। हाँ, हाँ। आवा, आवा। चलते ही समधिन। हाँ, हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, जा। बिट्टी, हे बिट्टी, इहउ पता नाहीं कहाँ चली जात है। बतावा ला, हमरे अम्मा हमसे कई बार पूछिन नाय, लक से देखवार बोलाइ लिहिन, नाय सोचिन कि बिटिया हमार करे चाहत है शादी कि नाही। केस रे, यहीं आके बैठी है खेतवा में? काऊ करी? केस काऊ करी? चला घरे, हुआँ देखुआर आवत हन, हुआँ तैयार उैयार होई के यहाँ खेतवा में बैठी हैं, त का देखत हईन? हम शादी ना करब, समझू कि नाही? शादी ना करबू? हाँ, शादी ना करब। हमसे को आखिर पूछू हो, बिटिया तू करे चाहत है कि नाही? लड़किया करिया है, गोर है, कैसे बा, कुछ पूछू हो? हे देखा, लड़के चाहे करिया हो चाहे गोर हो, ओसे हमसे नाय मतलब बा। लड़किया ना सरकारी नौकरी वाला हवई। सरकारी नौकरी वाला है तो ओसे का करी हम? चली जाए जैसे लड़किया वैसे बियाह कैली, न लड़किया देखे न ताके, कुल अपने के लक्का से रिश्ता सेट कर दू। ला बिटिया चला, तोहार बियाह सियाह कर दे। अरे तो हम तोहरे मन के करबई कि अपने मन के करबई? हाँ, तो अपने मन के करबू, जा तू ही कल, हम ना करब। हियाँ देखा, लड़ाई करे हम नाई आई है, चल झट से तैयार हो जा। का करे तैयार हो जाए? तैयार तही। का तैयार हो? हम तैयार ही, तैयार ना हो। देखा तो इतना नीक सुंदर हम खुदे बाटी, भगवान हमका इतना सुंदर बनाए हैं, तैयार होई कौन जरूरत है? अरे रच के लाली लिपस्टिक लगा, रच के और चमकई लगबू ना, तो हम जइए तुरंते रिश्तवा मान जाई। हमें लाली लिपस्टिक, फाउंडेशन लगावे जरूरत ना, हम जैसे ही ना वैसे ही रहब। अच्छा चला ठीक बाटे, लेट होत बा, भाई आवत होई, चला आवा घरे। चला आवा घरे। हाँ। माई हमार ना हमें लड़के के एको बार फोटो तक ना देखाई कि ला बिटिया फोटो देख ला, लड़के कैसे बा कैसे ना, हकीकत में ना देखे, फोटो ही देख ला। लेकिन नाही, माई तो हमरे लागत है ना जैसे हम दूसर लवंडा लेके भाग जाब, इतना जल्दबाजी करती है हमरे शादी बरे। जल्दी शादी कर दे धूमधाम से, बुला ली लड़के वाले के लक्का से। का बा दीदी, कस गुस्सान हो? गुस्साई ना तो और का करी, तू ही बतावा। माई ना हमार देखवारी करवा दिया, लड़के वाले के बुलाए बाटे, हमार शादी करे के एको मन इच्छा नाई बाटे। अच्छा, ये बदी गुस्सा ना हो? हाँ। हम तोहार शादी तोड़वाई सकी थी। वो कैसे? जब तोहर देखवारी वाले यहीं तोका देखे ना, तो का बोल रहे थे ना, चाय में ओथा नमक डाल देबे और का बोल रहे थे, खाना में ना मिर्ची डाल दे बहुत ज्यादा। हाँ, ई सही कहू। हाँ, अपने आप ही शादी तोड़ के भाग जाई। हाँ, और ई देखा, नमक डालू, मिर्ची डालू, हाँ। ओकरे बाद में जिन कहू खाना तू बनाए, हम कह देब खाना हम बनाए। हाँ, हाँ, तो सब कही लड़की कोनो सहूरे ना, ना का करे अपने घरे लई जाए के, मारे पूरा हमार घर गोड़ दे, ऐसी अच्छा हमार शादी टूट जाए, हमार शादी न होए। माई जौन अपने आप को होशियार समझत हियाँ, न लड़कियाँ देखाई न कुछ, लक से आगे आगे दौड़ी गई हमार शादी करावे। हाँ, गदही सो गए, दिमाग ना लगाई पाऊ तू। आ तू भैंसियो लगाई पावत हो, 10 दाई में एक दाई बोलत कोनो चीज। अच्छा, बहुत ज्यादा तू बोले लागहू ना। भाई, ओ दिन माई तो का कोनो चीज सहेजे से तो 10 दाई में एक दाई बोलू हो। का बोले है? बहुत ज्यादा उल्टा जिन बोल कर। बाजारे माई भेज देना, कह ले बिट्टी जा सब्जी ले आओ, कल लिख के दे, तब वो भूल जाब। कहबू माई काव कहे रही, काव कहे रही, फिर बाजारे जाबे, तब फिर घरे आउबे, फिर बाजारे जाबे, फिर घरे आउबे, ये तो करत है। हे देखा हे, हम ना करब, जौन कहे। अच्छा चल ठीक है, लड़ा जिन, जानता हूँ, और जौन होना ना, लिया ही कोनो सामान उमान, मिठाई सिठाई, में बार कुछ गहना सहना ना, आधा आधा बांट लेवा चाहे। हाँ ठीक, बट my क जिन बताओ। हाँ चलो ठीक है। ठीक बा, जा। एका सरवा के समझावा दे कितनी बार, आराम से चलाओ, आराम से चलाओ, नहीं एरोप्लेन बने लीन हन, ऊंच खाल देखे ना, कुदावत कुदावत लेकिन हमार कमर टेढ़ हो गई। अरे बाबू, अगर आराम से चलाओ, गाड़ी एवरेज ना दे। तोहरे एवरेज के चक्कर में तोहार बाबू शहीद हो जाते हैं। अरे बाबू, मर जावत का, हमार बियाह थोड़ी रुके, बियाह होए के रहे। बियाह हो जाते रहिए, हमार कहाँ जाए? तेरही से सब होए। हाँ, चल, आई लड़की घर, चल। हम तो चल बा। तो क्या अलग समझाई पड़े? चल, चल। कौन लड़की घर बा? या यही सामनवा है, आओ। हाँ तो भाई, चला आगे, आगे। नमस्ते। अरे समधी नमस्ते, बैठा, बैठा, बैठा। ठीक, ठीक, ठीक। बैठा भैया। ससुर हम दुल्हा आए, ठीक बा, हमार देखुआरी होत बा, लग के साहब बैठ गया। बैठा। और ससुर तो कभी ना उखा बरस करते हैं। और का? फेंको का, फेंक, फेंक। तू ससुर पगलई करवा के बैठ बा। अरे समधी कायदे से बैठा। हम ऐसे बैठी थे एकदम। ऐसे बैठे थे? हाँ। एक बात पूछी का? हाँ, का पूछा, पूछा। बवासीर भवा का? अरे हाँ, पगलाई हू का? ऐसे बैठा है, हम सोचे कोनो दिक्कत होत होई बैठे में। और बतावा कैसे आया है? जहाजी से आए हैं। तू ससुर पगलाई करबा, सही सही बताओ। अरे मने पूछत है, आवे में कोनो दिक्कत उक्कत त नाई भे? दिक्कत नाई भे, हमसे आया दू चक्का से। अच्छा, तो वैसे बतावा ना, कैसे रोबात है? रोबात नाई, उसे पूछते ही हो तू कथा से आया, कैसे आया है। अच्छा, बड़ा खुशी होबा ना, आई है लड़की देखे ते। अबे जब लड़की पास होए, हमका पसंद आ जाए, दहेज माल पानी तगड़ा मिले, तब खुश होब। अरे हमार लड़की एक नंबर के बा, तू ओका नहियाई नाहीं सकता। रुका, हम बुलावत हई। हे छोटकी बिट्टी, का जनी का ओरहन भितरिये करत हईन है, जल्दी आउ। और घर परिवार सब ठीक बा ना? एकदम ठीक बा, एकदम सब ठीक बाटे। नमस्ते। मस्ते कइले। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। ठीक बाटे। सुन, देख तो बड़की दीदी तैयार भई होई ने, जो कह दे चाय लेके आवई। ठीक बाटे, लेके आवत ही। हाँ, हाँ, तैं जे लेके आए, दीदी कह दिया लेके आई ही। जल्दी बुलाओ, जल्दी, हमार लड़की कब से अतकुआन बाटे देखे बिन। अरे आवत है हमार लड़की, तोहरे अतकुआए थोड़ी बाहर आ जाए। जानता है मेहरारू और लड़की में थोड़ा सजे बजे में टाइम लागत है। जानत हो जब से हम नौकरी पाए है ना, हाँ। कम से कम 100 लड़की देखे, एको लड़की हमका पसंद ना आई है। लेकिन हमार बिटिया पसंद आई जाए। अब बाबू चाहिए ला। ले तई ससुर के सतकौन है। का रे हे रे, का? ट्रे नाई रहा, थरिया में लइके आई है चाय। अगर ट्रे हो तो का करे थरिया में लइके आई? अरे तो हम कहते कप रहा, कप में लइके आई हो तो चाहिए गिलास में भर के लइके आई हो। कप झूठ रहन। अरे ससुर तोका लसकाई पड़े, ले चाय। बेटवा तुहू पी ले चाहिए। अरे बाबू हम तो लेबे करब जानते हैं, अगर अपने हाथों से पिया देते ना बहुत बढ़िया रहत। पिए खोई पिए, ना पिए खोई जिन पिया। अरे बिटिया दे दे अपने हाथे से। अल्लाह एक पी लेते का गुस्सात हो। चाय के बनाए बा? हम बनाए है। अरे चाय में चीनी डाल, चाय में नमक। अपने बिटिया रिचो सहूर ना सिखाए बाटू। अरे सब जानत है कि चाय में जवन है चीनी डाल जात, केहू नमक ना डालते। हमार बिटिया बनावत बहुत बढ़िया चाय बनाए। अरे देख हम झूठ बोलते का पी के देखा तू। हाँ? पिए, पिए। अरे ससुरो ते कैसे पिए ते रे? अरे बाबू चाय एक नंबर, बहुत फर्स्ट क्लास चाय बनी बे। अरे सरवा हम पागल है क्या, का पिए ही नमकीन नमकीन आवत बा। अरे बाबू जानते हैं हमका बहुत अच्छा लाग चाय, हम बिल्कुल चाय छोड़बे नहीं कर पूरा पी लेब। अरे बिटिया के सहूर ना है बेटे, बियाह कैंसिल, चला। अरे बियाह ना होए। ए बाबू रुक जा, रुक जा, इतना बढ़िया चाय बे, कहा थे का तो बियाह कैंसिल, यही हमका एक लड़की पसंद आए बे 100 लड़की में। ससुर पसंद आए, सहूर गुण ना आए, कुछ पसंद आए इसका। अरे बाबू सहूर गुण ना आज ना तो बिहान सीख ले, अब ऐसा लड़की बार बार ना मिली है। ए बुढ़ऊ सुन ला, हम यह चाहत रहे हमार बियाह कैंसिल हो जाए, समझा? चाय में चीनी ना, चाय में नमक रहन। देखत है, देखत है। अरे नमक वाली चाय एक नंबर होत है, बियाह ना कैंसिल होए, बियाह नहीं सोए। काहे से हमने जब से नौकरी पाए 100 लड़की देखे, हमका एको लड़की पसंद ना आई है, यही हमका पसंद आई है, यही हमरे दिल के रानी बनी है, इन्हीं से हमार शादी होए। तू ससुर अपने कही जिन करत, तहर बाप ही हम, जहाँ कहा हुई होए बियाह, तहर पगला एक न चले। अब बाबू यही बात होए, यहीं से बियाह होए। मतलब तू करबा अपने मन के? अरे इतना बढ़िया फर्स्ट क्लास चाय बे, सहूर आज ना बिहान सीखिन लेही है। का सीख लेही? हे महतारी सिखा न पाएस। हे बुढ़ऊ, तू जब पैदा भरा तब कुल सीखे रहा। अरे तहार बिटिया इतनी बड़ी होई गो के ना सिखाई पाऊ है? अरे सीख ले ना। सीख ले। आई यहाँ चिल्लाई, ई ना कि अच्छे से बेटवा बियाह कई दे। खाना वाना बना ले तू बढ़िया से। खाना? हाँ। खाना हम बनाई थी, ओमे मिर्ची तेज कई दे थी। अरे मिर्ची तेज हमका पसंद ही है। और रोटी बनाई थी, रोटी जराई दे थी कुल। हम जरी रोटी खाबे करी था, जरी रोटी बहुत फायदा करत है। सोन लागत खाए। हाँ। ए बिटिया, ए, चावल कैसे बना जाए तोको बताओ तो। चावल? हाँ। चावल में पहिले बटुई धरा आगी पे, ओकरे बाद में चावल धरा, फिर जब चावल बलकई लागे तो ओकरे अंदर पानी डाला, जब पानी बलकई लागे तो ओका उतार के धई दिया। देखत हा, देखत हा, बा सहूर कुछ। बस बाबू जान एकदम सहूरे के मारा भरी बे, बियाह यहीं सोबे करे। अच्छा बिटिया है, आटा कैसे सान जात बतावा? आ? आटा। आटा? हाँ। आटा में ना 1 किलो मट्टी के तेल डाल के साना जात है। देखता मार डारे, हमसे एक मार डारे जीते अरे जी। बाबू, हम कहा थे मट्टी के तेल डाल रोटी इतना बढ़िया बने ना कि पूछा जिन। जौन मट्टी के तेल अगर डाई रोटी खाबा ना, जौन पेटे मतलब केन्ना उन्ना रही, मर जाइए। गैस केन्ना भी दौर मर जाई, ससुर नहीं तो केन्ना भी दौर न मनाई, मनाई मर जाई, स्वर्ग चला जाई, स्वर्ग। हे अरे बुढ़ऊ जनता हे। नहीं, हाँ? पतोह हे रही, यह नौकरानी। अरे चाहो जौन हे रे बेटो, हमार नौकरी पे नौकरी। ऐसे क्यों साल तू फालतू बियाह करवा दे? हाँ, तो हमरो बिटिया देखे में कितना सुंदर बा, एक नंबर बा, ऐसा सब लड़की देखबा तब न पाऊबा। अरे तो हम कहाँ मना ही करते, बियाह नहीं सोए। नहीं, जो तोरे बाबू बहुत फड़फड़ात है। बाबू के बोले थे पुरानिया का कौनो सहूर नहीं बे। तो हम चला जाई, चला जाई ससुर, चला जाई। अरे बाबू, तू बैठे रहा यार, के सब गुस्सात है। हाँ, तो बतला ससुर, अपन बतला। तू हमसे बियाह करे चाहता है? और का? तो चला, तोसे अकेले में कुछ बात करे का है। का वो अकेले में बात करबो, यहीं बोला। हम इहाँ ना बोलब ना, अकेले में बात करबो कि नाहीं? अरे भाई, अकेले में बात शादी के बाद किया जाए, जौन बात करे कोई अब यहीं करा। शादी से पहिले अकेले में बात करबा कि ना करबा? बाबू कहे आई? हाँ, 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 करे आवा कितना, लेकिन बियाह कैंसिल तो कैंसिल। बाबू, हम इनके बिटिया से बात करते हैं अकेले में, तू हूँ इनसे अकेले में बात कर ले। हाँ, ठीक, ठीक, जी, जी। हाँ, चला। हाँ, बैठे समधिन, बैठे, बैठे। चला। अच्छा, एक बात बतावा, कुछ सहूर और ना सीखे रहो का अपनी बिटिया के? अरे, ओकरे कुलिक सहूर बा, खाली उ नाटक करत बाटे जानबूझ के। अच्छा, बियाह ना करो ये बा? हाँ। भले ठीक है, अपन बतलाए लेन दोनों जने। हाँ। तो ये फिर दोबारा आयो तूने मीठ मीठ। अब शांत होई बैठा रह, बतियावे दे ना, तब बिटियो से बनवाई थब भाई। ठीक, ठीक। हाँ। ये क्या है? उ हमार छोटकी बिटिया हवई। छोटकी बिटिया बहुत। एक बात तोसे पूछे चाहत ही हम। पूछा भाई, बिल्कुल पूछा, तोहार पूरा हक है। ई बताओ, तू नौकरी काउ करत है? किस नौकरी काउ करी थे? अरे, काम काउ करत है? हम सफाई कर्मी है। हाँ? हाँ। तू सफाई कर्मी है? तो? उहई सफाई कर्मी जौन दुआरा दुआरा आवत है, नरियर ये साफ करत हिन? और का? अगर हमें पहिले पता होत ना तू सफाई कर्मी है, तो अपने दुआर बैठे न दे कुकुरऊ, समझे कि नहीं? हम तो सोचा पुलिस दरोगा होबा, जज होबा, एमएमएस होबा, लेकिन तू वहाँ सफाई कर्मी। अरे भाई, हम गाड़ी सफाई कर्मी सिर्फ नाम का ही, ठीक बा। हम जाइत है, अपन ड्यूटी लगाई चलाइत है, हाजिरी लगाई चलाइत है, काम वाम नहीं करित, काम केउ और करत है। हमें जिन पढ़ावा, समझ्या? हम कुल जानत है तू काउ काउ करत हा। तू दुआरे दुआरे जात होबा, सबके रोड साफ करत होबा, नारी साफ करत होबा, कचरा सचरा निकालत हा, हम कुल जानत ही। अरे भाई, तोका का पता हमरे बारे में? आउ पता कर लू हमार जहाँ नौकरी लाग बा, ठीक बा, जौने गाँव में हुआँ जाइत बढ़िया फर्स्ट क्लास जूता मोजा चढ़ाई के, बेल्ट इन कई के, सेंट वेंट मार के जाइत है, बढ़िया से घूम टहर के चलाइत, काम धाम नाहीं करित। ओए हेलो। हाँ। ज्यादा मैं समझावे के जरूरत ना है, समझा? और हाँ, हाँ। हियाँ चले ना अपने बाबू के लगे और हमरे माई के लगे, तो कह दे हमें लड़की ना पसंद आए, ठीक है? रिश्ता कैंसिल कर दे, हम तोसे बियाह हमारो बतिया सुन ला। हाँ। ठीक है, चाहे हम नाली साफ करी, चाहे सफाई कर्मी हो, चाहे पुलिस होई, चाहे इंजीनियर, चाहे दरोगा हो, ठीक बा? सरकारी नौकरी आए, तू सरकारी नौकरी न कहवाए। इंजीनियर, दरोगा, आर्मी में होता तो कुल चल जात, लेकिन तू ठहरा सफाई कर्मी। हाँ, तो वो सरकारी आए। जेका इंसान बहुत गंदे नजर से देखत, सफाई कर्मी। तो आया बड़ा। सरकारी यही। सरकारी है तो का? कहाँ लिखा बा तोर सरकारी है? कहाँ झूलत है सरकारी है? अरे भैया, हल्के में ना 40,000 रुपये महीने कमाई थे। तू 40,000 कमा चाहे 1 लाख कमा, ई बियाह हमें नाय पसंद आए। तू हुआँ चले के बाद में कह दिया बियाह कैंसिल करा, काहे कि लड़की हमें नाय पसंद बिया। लड़की हमें पसंद बा। हुआँ कह दिया लड़की हमें नाय पसंद है, हमसे बुरा ना कि हुआँ तोर पूरा शरीर धज्जा बिगाड़ दे। चला। चला तू। हाँ, हाँ, बा। कहो समधिन, तोरे ओ कहाँ गए? हमरे ओ ना परदेस कमात हैं। चला ठीक, ठीक, कमा रहे तो भाई दान दहेज देही। केस बड़ा तू खुश बाटे? अरे हम सोचत ही हमरे बेटवा के तोहरे बिटिया लाए बियाह हो जाए, आउब जाब लगा रहे। अरे उ तो सब जानत बा, जब रिश्ता जहाँ हो जात वहीं आउब जाब लाग रहा था। हाँ, हाँ, हाँ। अरे बेटवा आवा, बैठा, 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 बैठा। अब बेटवा जी का हमका? अरे दामाद बेटवा ही होत है। हाँ, तो हमका दामाद जी कहा। अच्छा चला ठीक बा, ई बतावा दामाद जी। हाँ। हमार लड़की पसंद आई तोहका? पसंद आवे के बातें जिन करत, तोहार लड़की हमका ना हद से ज्यादा पसंद आई, जानता हूँ। बातचीत अच्छे से कर ली है ना? चाहे जवन हो, अब हम यहीं से बियाह करब। हाँ। हाँ। Done, done. अरे बातचीत कैले, हर चीज मतलब क्लियर बात कैले है ही। ये बात होई ना? हाँ। लेकिन हम तोसे शादी ना करब। काहे के? इनसे शादी के करे हैं सफाई कर्मी? अगर डॉक्टर होतन, इंजीनियर होतन, मास्टर होतन, तब तो इनसे हम शादी कर ली। अगर इनसे हम शादी कर लेब, कल के हमार सहेली देखी, गांव पूरा बेइज्जती हो चारों कहती कि सफाई कर्मी से बियाह करें, जौन झिल्ली बीनत हिन, गांव गांव घूम के नारी साफ करत हिन। अरे बिटिया, तू जनतू ना है, सरकारी ने जे होत ना, ओकर महत्व तो बहुत ज्यादा होत है। चाहे झिल्ली बीने, चाहे नाली साफ करे, चाहे कचरा साफ करे, लेकिन सरकारी नौकरी सरकारी कहवावत है। भिया तोरे घरे खाए के ना रहता, सहेली ले जाए तोहका पहुँचाई देइहैं। हमार बतिया सुन ला। हाँ। 40,000 रुपये महीने हम कमाई थे, जब रिटायर होब 60 साल के बाद ना, हाँ। हमका 1 करोड़ रुपये पेंशन मिले, 1 करोड़ रुपये, और हर महीना इनके खाता में 20,000 आए। आ देखा, और तोहका काउ चाही? हमें शादी नाई करे का, समझू कि नाई? ई बार तोका पहिले कहत रहे ना, बताए दे लड़किया काउ करत, फोटो दिखाए दे लड़किया कैसे बा, लेकिन तू नाई मानू। आ तू काई गऊ, तुरंते लागू हमार बियाह सियाह के बात करे, बुलावे लागू इनका सबके अपने दुआरे। अच्छा, ध्यान से देखा, हमरे अंदर कौनो कमी दिखात बा? उघाई पे का कहा थे? इतना गोरा चिट्टा है, अच्छा है। एक कमी बाटे। हाँ। तोरे नुकुरवा में एक लीले लटकब, लीले। हट, हट, लड़किया हमार हीरा है, हीरा। एका नौकरी दिवावे में ना 3 लाख रुपये पूरा घूस दे दी रहे हम। हाँ, तू तो एकदम हीरे से बढ़ के लागत है, हाँ, डायमंड बाट्या। एने से बियाह कर दीदी। अब हमारा मर जाबू। देखा, जानता हूँ, हम तोरे बेटिया से शादी करब, अब तू अपने बेटिया के कैसो समझावा, ठीक है, बात करा। अरे वो कैसे ना करी हैं? हाँ। हम मालिक ही ने, हमका करे के बा, इनका से का, इनका से तो खाली मुँह बजावे के बा। हमारा सुन ले तू। हाँ। हमरे बाबू कहतन दहेज लेब ना, हाँ। हम दहेज 1 रुपया न लेब, ठीक है, जीरो पैसा पे शादी करब, एकदम जीरो पे। हाँ। हम बस लड़की बियाह करब, काहे से हमका लड़की जो है पसंद आएगी, वो सीधा हमरे दिल पे लाग गई। हाँ, तो हम इहे चाहते ही बाटी ने। हाँ। अबे चाहे जवन करे, लेकिन जानता दामाद जी, बाबू, फिर बियाह। तोहरे लाए होए। बाबू, फिर बियाह। ठीक बात, तोहरे वजह से दान दहेज नाहीं लेते, नहीं हम पूरा पूरा 12 लाख ना का दुई फार्चूनर लेत। ये दामाद जी, एक बात कही। बोला। तोहरे बाबू तो जैसे करियवा साँड़ गुस्सात बाटे बैठे बैठे। अब बाबू हमरे जानता हूँ करिया हबे कि नकर जौन बाबू रहन ना, हाँ। बिल्कुल कोयले रहन जैसे। वो तो बटबे के लगे ना, हम जानता हूँ ना। मुँह फुलावत है। हम ना, हम अपने माई क पर गए तबे गोर ही। हाँ, तबे तू गोर है, तोहार छोटका भैया गूंग है का? गूंग ना, पगलेट है। ई जानत हू? हैं? आए खाए पिए खातिर, एका कुछ खियते ना, यो कुछ खिया पिया दे। हाँ। ई जानत हू घर से काउ कह रहा है? हाँ। कहे बाबू हम चलब कुछ खाए पिए के पाउब। इनका खाए खातिर बरसीम मंगाई दे। बरसीम खाए, वो गोरू बरधा है। अरे पागल सागल मनई कुछ भी खाई सकत है। पनीर पकौड़ा, चाय नाश्ता, ई सब करावा, ठीक है? अब भाई इकट्ठे बियाह में कुल बने। मतलब अब बियाह में खाए इंतजार करे हू? अरे तो और का, बियाह जैसे इंतजार कर जात है, वैसे खाना के इंतजार कर जात है। चला ठीक बा। चला ठीक बा, तब रिश्ता पक्का ना? अरे रिश्ता इतना पक्का है ना कि बिल्कुल दूसर लड़की अब देखबे नहीं करब, सब लड़की रिजेक्ट, कैंसिल। अब सिर्फ और सिर्फ इन्हीं देखब। चला ठीक बा, तब कई तारीख के बियाह फानी? अरे पंडित बोलाबू, वो पूरा पत्रा उत्रा देख के सेट करेंगे, ऐसे मनमानी मुँहे से बोल दे कौन कौन डेट रखबू। अच्छा चला ठीक बा, पंडित बोला लेत ही, अपने उनका बोला लेत ही फोन कइके, एकरे बाद जौन है रिश्ता रख के तुमका बताई दे, बारात लेके आए, बियाह हमका ना है, हमरे बाबू को बतावा। सबके बताए थे पूरा, कब के डेट रहे, कब के तारीख रहे, रिश्ता जने फाइनल हम लेके आई अपने बेटो के रथे बैठाए के। अच्छा ठीक बाटे। हाँ। हाँ। जना भाई खुश भइन तोहार साँड़े से बाप। बाबू है। हाँ। तुहूँ अपने समधिन से अकेले में बात होत कर लेबा कि नहीं? अरे हम बतलाई ले, बतलाई ले। अरे भाई बात कर जानते हैं आजकल ना दुल्हा दुल्हन बात करते हैं, फिर समधी और समधिन बात करते हैं। अरे ससुर हम बतला ली नहीं, मामला फिट बा। सेट है एकदम ना? हाँ। चला ठीक है। चला। ओवर दिमाग जिन चलावा, समझ्या? का भा? अब जा ना, का बैठा है? अरे तुहिन हमरे दिल के रानी बनबू, का गुस्सात हू? अरे जाते हैं यहाँ से। बाबू है, चल जाई। अरे पतोह चुप रहा, चुप रहा, लड़की हमार खुश बा। अब हाँ बताओ तो का बाबू है, पतोह? बाबू अब जानत है, रिश्ता होबे करे, पतोह का माने ले यार। हाँ। एकरे हाथ में कुछ हाँ, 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 हम से के। एकरे हाथ में धइ दे। अरे बेटवा दे पैसवा लेके आई ना है। ना ले यार। ना, ना, ना। हमहू ना ले, 100 रुपये हमरे लगे रहो, तेल भराए ले। फिर हल्ला जी में तो चुप मार, चला, चला, बाद में ठीक, ठीक, हमसे जाते हैं। चला ठीक हो, तो बियाह में कुल इकट्ठे देत जाया। हाँ, हाँ, बाबू, आवा। हाँ, हाँ। आवा, आवा। चल दई समधी। हाँ, हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, जा, जा। यहीं खड़ी है धोखेस, एहमे जवन है माछी लागत है, इनाज मेहमान ही बैठे ने का उठा के ले जाई, घरे में दे। अच्छा, उनका नौकरानी है क्या? ए, तेरी की तुमका से कौनो सहूर सिखावत, उसे सिखाई लाए ना आयो, खाली लड़ाई बदे यहाँ। हाँ। के तोरे मन के बिया? अरे बिटिया पूछा जी, हम एकदम खुश है, 1 रुपया दहेज न लागे, लड़के देखत हूँ एक नंबर के बा, एक नंबर के। हे, हाँ। हे माई, एक ही चीज बताई? हाँ। बताई ना, जब ये जाई ओकर मनई के साथ बियाह कइके ना, एनहु से कचरा बरवाए। तू तो उल्टा हमेशा बोल, तोर बोले सहूर ना है ना, भैंस होई गई यहाँ। हाँ, तू कचरा साफ करबे में कौन दी बात बा? हाँ, तू जाओ कचरा साफ करने में, कचरा साफ करबो। पागल है, वो कचरा ना साफ करवाए, 20,000 रुपया हर महीने इनके खाता में टनाटन भेजे। आधा हमरे ओरी। हम तो कहा था हमरे जगह तू ही न चली जा तू माई, मतलब हुआं साफ सफाई करवाऊ और का। हाँ। अच्छा, मूड हमार जिन खराब करा, जाए अंदर। यार तो पहले मना करत रहे ना कि जौन होई सब साफ सुथरा कर हमें देखाई तक आए दे, लेकिन नाही, गुलगुला ऐसे अपने गाँव कूदे लागू आगे लग। अरे हम कहते कि हम कमी बाटे, कुल तो निक सुख बाटे। हमें लड़के ना पसंद आए ना लड़के काम पसंद आए, दुन्नो ना पसंद आए, हम शादी ना करब। यहीं यहाँ पर शादी चाहे तू करो चाहे एक करो। ए, हम ना करब ऐसन मनई से। देखित कैसे ना करबू, हम वही लड़के लाए करब और जवन डेट हम रखब वही में शादी होए। हे देखा, ऐसे हमार जिन करू बता देता अम्मा हो। हाँ, जा तोहर अन्हरे लाए बियाह कइ देबे, जहिया ना देखे ना सुने ना कुछ करे। अच्छा, जैसे अपना बाटू चपाए से। बड़ी नगद तो है ना हो कि खिरहटी अस की। हाँ, चला देखी तो का कैसे काव करत हूँ।